मोखना, ए मोखना। का है बाबू? घूमत आजकल खूब ना, स्कूले शिकायत आ रहे, पढ़त लिखत नाहीं है। नाहीं बाबू, हम पढ़ी थी। पढ़ता नाहीं, बहुत घूमत आ, कुछ फीस जान डांट जात तोहार, हम पूछत है चलते, अगर ना आया ना, तोहार नाम कटाई देबे अब। पूछत हूँ। तू बतावा, अर्जुन कई भाई रहन? अर्जुन दुई भाई हन बाबू। कहाँ देखे रहे? गउँवा में तहन अपने दुई जने। जब गउँवा में घूमबत, गउँवे के जनबा ना, महाभारत वाला पूछत ही। बाबू, नाहीं पता बाटे। हाँ, हमें जानत रहे ना तो कुछ पता बा, एकदम गदहा ही है। और पूछते रुका रहा, अगर 100 रुपये ले दुकानी पे जावा, 50 सामान लेबा, त कितना वापस करे दुकानदार? दुकानदार? हाँ। हमें नाहीं पता बाबू। नाहीं पता ना? नहीं। तू बज्र गदहा है, बज्र गदहा है तू। बाबू, तू हमका गदहा जिन कहावा करा। काहे के? हमें बहुत बेकार लागत है। बेकार लगबे करे, गदहा, गदहा कहे बेकार लगबे करे। देखा बाबू, तू जानता है, हमें गदहा जिन कहावा करा, हमें कहावा करा, तू गदहा के बेटवा, गदहा के बेटवा।